कहाँ जात है बुढ़ऊ? जात है खेते धान निरावे। आज बकरी के दूधो ना आने जाबे का? इतना महंग बकरी के दूध है, कितना बकरी के दूध हम तोहे लइके आई पियाई? डॉक्टर साहब कहेन जब तक तोहरे आराम ना होइए तब तक जौन बकरी के दूध पिया। डॉक्टर साहब, तू कहा दे, हम हाथ जोड़त है, इतना बकरी के दूध हम तोहे ना पिया पाई। जा लेके आवा चाहे जहाँ से, हम ना जानी कुछ। हम ना जाबा नहीं। तब लाइके जहर दे दे, हम पी के मर जाई। जहर दे दे, पी के मर जाई। चल हम जात है, आज एक ठे बकरिए खरीद लाई। हाँ, जा बकरी लेके आवा। कहाँ जात है मालिक? कहाँ जात है मालिक करे? हे मर्दवा, 10 बजे तो ड्यूटी बात है, कुल बकरी के पानी उनी पिया के हम बहरिया दे, उन्हन के देखा कौनो कुकुर नोचे ने। ठीक बा मालिक। अरे चाचा, तनकी 1 लीटर बकरी के दूध देना होता। हे भैया, 1 लीटर दूध हम मोल ना खरीदब, बहुत महंग पड़ जात बा हमें, 500 रुपया लीटर। एक ठे हमें बकरिए कौनो दे दे। बकरी लेबे? हाँ, बकरी दे दे, वही घर दुई के अपने बुढ़िया के पिया देवा करब। लइया चाचा के बकरी देखा दे, जौन बकरी पसंद होई रेट लगा के न देना हुआ। ठीक बा मालिक। देख ले चाचा, एक बकरी या बा, एक ठे हेया बान्हा बा और एक ठे हवा बा। चला उहो दिखाई। अरे तोहन लोग बकरिया देखत है, एको पसंद आए तोहन लोग के? पसंद त आ बा, जब रेटवा बतइबे तब न। आवा यार, आवा रेट बताओ, आवा। बतावा भैया बकरिया के रेटवा। चाचा, हाउ देखा जौन ललकी हौ, उ जापान के बकरी हौ, 45,000 के हौ। हाउ जौन चितकबरी हौ, उ अमेरिका के बकरी हौ, उ 65,000 के हौ। हाउ जौन छोटकी एकदम हौ, उ सऊदिया के बकरी हौ, उ 48,000 के हौ। इतनी महंग बकरी है भैया? अरे चाचा, बकरी बहुत महंग है, तो हम सस्ती देत है तोहें। इतना महंग हम कहाँ बकरिया लै पाई? हम चलत है घरे, तोहें लेवे के होई, एमे पसंद के चला आया, पैसा घरे दे, बकरी खोल लइ जाया। ठीक है भैया, तू चला, हम आवत है। ए चाचा। का भैया, चाचा चाचा करत है? कहाँ जात है? अरे मर्दवा, का करब, इतनी महंग बकरी देथन, के इनकर बकरी खरीद पाई? चाचा, ई बहुत नीच मनई हो, भले में एकरी के यहाँ काम कइला, एकर बकरिया कुल ही गउँवे खैनी, झूठ बोलत हो, जापान अमेरिका। चला तोहें बकरी देवावत ही मर्दवा, तू का भागल जात है? हम मत बकरी चाहबे करी भैया, तू कत्तो से देवा दे। चला। ए चाचा। का रे भैया? आपन बकरिया बेचत है? हाँ भैया, बकरिया त हमें बेचाई के बाटे, बहन कल ये बच्चा दे से। अरे हे भैया, तब तो बहुत बढ़िया बात बा, इनसे पूछ पैसवा कितना ली है। रेटवा कितना मांगत है बकरिया के? 5,000 रुपया। 5,000? हाँ चाचा। हला भैया, तुरंते ला, हमें बकरी दे। अच्छा ठीक हो चाचा, तू बकरिया लइ जा, हम जाती अपने घरे। घरे कहाँ जात है? चला तोहरे मालिक के बकरिया दिखाई दे, देखा खरीद के लावत है, जौन अमेरिका जापान के 60,000, 65,000, 40,000 मांगत रहा। चला। का हो? का हो चाचा? मर्दवा बकरी देखावत रहा, कहत रहा चाचा जापान के हौ, अमेरिका के हौ, 50,000 के हौ, 60,000 के हौ, 40,000 के हौ। ये देखा, ये 5,000 बकरी खरीद के लेके आवत है। इतना मगन मत हो चाचा, ई बकरिया हमरे हौ, हमार भाई हौ, हम ये हमारे रेटवा चढ़ाई के बताए रहे, तू हमरे के यहाँ खरीद ना पाइबे, फिर हमार नौकरवा लेके जाई हमरे भैया के यहाँ, कम रेट वाली बकरी देवाई दे, ई बकरिया मर जाई हो। मर जाई हो। एके बेचे के मारे हम नहीं कुल नौटंकी करे रहे। ए भैया, हाथ जोड़त है, ले चल फिरवा दे हमार बकरिया। अब चाचा ना फिरी, चला हमारे। चाचा जौन सौदा बिकिए, बिकिए। ए भैया, कह दे अपने भैया के लाई ले अपन बकरिया। कहाँ जाते भाई सोनू? जात रहे घरे। तन चल दुकनिया पर से आवत है। का दुकनिया पे चली? चल भैया। हम जाते घरे, हमें काम है। चल यार, कुछ खिया दे तोके। का खिबे? जौन कहबे। चल। चल। हे झिंगन। का? चलते हुए मेलू चाचा सुरती बनावत हैं, उनकर मजा ले जाता रे। चलते आ भैया दुकनिया, का उल्टा सीधा काम करे जाते यार। अब बैठा तनकी मजा ले लेते, फिर चलत है। चला। का हो चाचा? का रे? को मर्दवा बुढ़ाई है, तोरे शरम ना लागत हो, सुरती रगड़त है, ये सुरती मुँह में फँकबे, कैंसर होई, खांसत खांसत मर जाबे। खांसत खांसत मर जा? तब का? चूतिया सारे, हमार 100 साल उमर होई बाय, सुरतिया ना खाइत हम। दारू पीला, भांग खाइला, गांजा पीला, धतूर खाई आइला, मुर्गा खाइला, मछरी खाइला, चरस पीला। ये पृथ्वी पे अइसन कौनो नशा ना हो जौन हम ना करी। तोहे केउ मने ना करे त इतनी नशा करेला? हमें जे जे मने करे सु मर गए, आ तोहू मने कह दे है। हम ना मने करे चाचा। तू मने कह दे है, अब हम ना कुछ कह पाई। हाथ जोड़ दी चाचा, तोहार जौन मर गए, तौन नशा कर, हम ना मने करे। निकरा यहाँ, जा, जा, तोहरो काम होइए अब। का रे ए मोटका? का रे? तोरे सुझात ना हो? का है बताओ? का लड़त है? का लड़े सारे, हम लड़े हैं? सरऊ हम कायदे जात है, तोही लड़त है, हम लड़त है। हमहू सरऊ कायदे से जात रहता ही, सारे लड़े हमसे। देख रे बेटे, मत कर। का करबे? का करे? तोय का करबे बतइबे? तो मार तो मोटकू ने मरी उठाबे। हमहू तो मार ना भी। ए, का तो झगड़ा करे बे? ए, झगड़ा मत कर रे। अरे, कहाँ झगड़ा करे यार? हम कायदे जात है, मोटका लड़त जात हो। अरे यार, तूने पहले कहाँ झगड़ा करे? हट, हट, पहले हटा। नहीं, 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 मारा जरूर। आज तो है सरऊ मारब जरूर हम। हमहू मारब मोटकू। इन्हें सारे आज मार करिहें जरूर, थोड़की देर हम बैठी, अब मजा आई मार देखे में इनके। कहत ही हमार कलरवा छोड़ दे। देख, हमहू कहत ही छोड़ दे, बता देत हई तोके। का कहले बे सारे, ना छोड़ब। कपड़ा तो आज फाड़ दे। हमहू तार मुँह मार के फोड़ दे। मुँह फोड़ दे, बस ने मार के सब केहू नहीं ना मार नहीं भी तुम्हें। ये सारे ना आधा घंटा से मारी के मारा करे न, वही मरिया शुरू ना करे न ने। रुकिया सरऊ लोगन, तोहार लोग लड़त रहा, हम नमकीन लेके आवत ही, खात रहब, देखत रहब। ए चाचा। का भैया? तनकी जल्दी से एक ठे 5 रुपया नमकीन देता। ले। उहे सारे दुइ मिला देखत है, आपस में लड़त है, उन्हें हम देखत रहे कब से। देखत देखत उबियाई है, हम कहे तोहरी के हम नमकीन ले ली, नमकीनिया ले जाते बैठ खाब, देखत रहब। नाहीं जा, देखत रहा भैया, उन्हें सारे मार करिहैं जरूर, रोज मार करें, अब्बे देखा कपरफुरौवल करिहैं। अच्छा, अच्छा। हाँ। चलत जा सरऊ लोगन, अब तोहन लोग मार करत जा, हमहू नमकीन लेके आई, नमकीन खात रहब, तोहन लोग के मार देखत रहब। चल ले जुगनुआ अब घरे। कैसन अब घरे जाता तूने? उ दुकनिया हम नहीं, इनके बाद दुकनिया अब ग्राहक ना आउते न, हमने ही मारे झगड़ा करे है। अब तू खड़ा होके देखत है, उबियाई गया, गया दुकानी पर से 5 रुपया के सामान लेके आया खरीद के, अब खा, हमने जाती अपने अपने घरे। अरे सारे, ये दुकान चलावे कौन तरीका है तुन्हन के? अरे सारे। चाचा, परेशान होने की जरूरत नहीं है, बहुत ज्यादा तबीयत आपकी खराब नहीं है। कंपाउंडर, तीन खुराक चाचा को दवा दे दो, तीन खुराक आप दवा खा लीजिएगा, आपको आराम हो जाएगा। ठीक डॉक्टर साहब। हे डॉक्टर साहब, हमें दवाइया दे दे। और चाचा बताइए, आपकी तबीयत अब कैसी है? तबीयत हमार बहुत खराब है, जब से तोहार दवाई खात है और खराब होत चली जात बाय। और खराब होती चली जा रही है? हाँ, बहुत ज्यादा खराब हुई बाय। चाचा, आप खड़े हो जाइए, आप बैठिए। दवा खा ली थी? कहाँ खाली दवा रहा है, दवा भरल रहा है कुल। अरे चाचा, हमारा कहने का मतलब है दवा ले ली थी? अरे दवैया तोहई दे रहा डॉक्टर साहब। ओहो, कहने का मतलब हमारा ये है, दवा आपने पी ली थी? दवैया पियर ना रहा है, दवैया हरियर रहा है। हे भगवान चाचा, हाथ जोड़ के हम पूछ रहे हैं, आप साफ साफ बताइए, आपने दवा पी लिया था? अरे यार, दवैया पीलिया ना रहा, पीलिया हमरे आओ। चाचा जी, हम आपसे हाथ जोड़ रहे हैं, किसी और डॉक्टर को आप दिखा लीजिए, आपको हम दवा नहीं दे पाएंगे। तब का दवाई पहले देख, हमें फंसा दिया है, टोकरी लगाए बैठा है, हम डॉक्टर है ही। धन्य हैं आप चाचा, जाइए यहाँ से, बैठिए चाचा। सोनू, ए भैया सोनू। का चिल्लात है बे? तनी आपन कोटिया पैंटवा देता भैया। कोटिया पैंटवा दे देता? हाँ। का रे सारे, तोके अच्छी तरह से मालूम हो कि बिहान हमरे सारा के लड़िका के बियाह हो, हमें जाए के बराते में पहिर के। बिहान जाबा भैया ने, लेकिन मोके देखे आजे आवत हैं, देख के जो उन्ने वहार दिए, यहाँ तो अल्लाह कोटिया पैंटवा पहुँचाए दे। हम बहुत बड़ी गलती कर रहे, जौन तोके लिया के रहे दुकानी, तोरे सामने हम खरीदे रहे, न खरीदे होइत, न तोके मालूम चलो, न मांगते होते। ऐसन काहे कहत है भैया, दे दे। अबहिन बे, एको दाम पहिरलो नहीं, पहिले तहीं दे दी पहिरे बदे। अरे यार, दे दे भैया, हम तोहार लायक पहुँचाए दे, माना हमार बतिया। लेकिन मैल उल मत करे न भैया। ना भैया, मैल ना करब। देख भाई, मूस ऊस नहीं काटे ने, कहाँ से बिहान हमें पहिर जाए खाओ। नहीं भैया, मूस ना कटिया, हम तुरंते लेके आवत हई ने। त ना लेके आवे त हम खुदे तोरे घरे पहुँच जाब, जान ले। नहीं भैया, हम आधा घंटा बाद आवत हई। ठीक हो। जुगनू, ए जुगनू भैया। का रे? तनी उ आपन जुतवा दे त्या। इतना महंग के जूता खरीद के लायल बाटी तोहे मंगनी देवे बदे? दे दे भैया, तोहार 1 घंटा बाद तोरे घरे लाके पहुँचाए देब। मैं आपन जूता मंगनी ना देबो भाई। अरे यार, मोके देखे आवत हैं, दे दे भैया, पहिने रहब, अच्छा लागब तो पसंद कइ लेइहैं। ठीक बाटे, लायक तो देत है जूता, लेकिन ख्याल करा, टाइम से हमार जूता पहुँचा देहा। ठीक भैया, पहुँचाए देब हम। देख भाई, एकदम नया जूता बाटे, एको सेकंड के पहिरे ना बाटी, लायक खाली अलमारी में रखे रहे। भैया, हम पुराना ना कह देब, खाली हम 10 मिनट पहिनब, ओकरे बाद लायक तोहार दे देब। लायक तो जात है, लेकिन ख्याल करे, हमार जूता फाटक ना चाही। अरे यार, हम 10 मिनट में फाड़ नाई भैया। ले, लेकिन हमार जल्दी पहुँचाया। ठीक भैया। कब देबे भाईवा हमार जुतवा? अरे यार, अबे आधा घंटा में लायक दे देब, काहे पागल कहना आवत है यार? तनी 1 मिनट हमार जुतवा दे। झिंगन भा, तो हम आपन जूता दे ना पाइब, एकर हमें बहुत माया लागत बा। अरे यार, हमें चूतिया समझा है का भैया? एक बार देत है, एक बार लेत है यार। अच्छा ले, ले जो, लेकिन ख्याल से दे दे। ठीक भैया। कहाँ जाते हैं सोनू भैया? अरे यार, कल ये झिंगना सरवा हमार कोट पैंट मांग के लइ हो, कहत रहा आज हमें लड़की वाले देखे आवत हैं, 1 घंटा में तोहरा अब्बे पहुँचा देब। अबहीं तक पहुँचाए ना सारा। आज हमरे सारा के लड़किया के बियाह, हमें जाए के बराते हुए जात रहे आने। अरे भैया, उ तो सरवा हमार नयका जुतवा लेके गयल बाटे, अबहीं तक देबे ना करे। तो चला, तोहू मांग ले, तभी लागे। चला भैया। ए चाचा, झिंगना कहाँ बा? का भैया, का काम हो बतावा? मर्दवा, कल ये हमार नए कोट पैंट रहा, मांग के लेके आए ले, कहे हमें लड़की वाले देखे आवत हैं, अब्बे 1 घंटा में तोहार लाइके पहुँचा देब, अबहीं तक पहुँचइबे ना करे, हमें हमरे सारा लड़किया के बराते जाए बा। रुका, बुलावत है। ए झिंगना, झिंगना। का बाबू? हे देख भैया बुलावत है, इनका कोट पैंट लाए? हाँ बाबू, लाए थई। ले आए थई, सब ला दे मर्दे। अरे सारे, हमार जूतो लेता पहुँचाए ना। ई सारा जेकर चीज लेला देत ना मर्दवा। लावत हो भैया, लावत हो। ए ले भैया। का रे सारे, कोटिया देते, पैंटवा कहाँ बा? तोहार पैंटवा भैया मूस खाइ गए, इनकर जुतवा कुकुर लेके भाग गए। एकरे साथ तोहरे माई साया पहिना सरो यो रखे रहा अपन जा। हले सारे तोने ले जा, हमरे लगा का फेंकत है, का करे दे रे अपने मौसा की? ले ये यो रख ले, मतलब हमें ना चाहिए। चूतिया सारे नहीं तो। अरे झिंगना, ई कोट पैंट पहन कहाँ जाते रे? ससुरारी जात है। ससुरारी जाते? हाँ। तोरे सड़ुआइन है न? सड़ुआइन तो भाई पूछा मत, एक से एक है लल्लन टाप। पक। हाँ मर्दवा। हमहू के लिया चल। एक शर्त पे लिया चला भैया। का? 3 किलो मिठाई लेबे तब। हम 5 किलो ले चल सारे। चला बैठा। चल। ए फुलटुंगा के माई। कहो, तू आई है? हाँ, हे देखे, हमार दोस्त हैं, कहाँ चला, हमें कत्तो घुमाए लावा, हम कहे चला, हमें ससुरिये घूमि आवा। भौजी, पा लागी। खुश रहा भैया, खुश रहा। ले, तोहरे बदे 5 किलो मिठाई लाए। लावा, लावा। ए भौजी, सड़ुआइन कहाँ, तनकी बोलो तो मिल ले। का रे कुकुरा, तोरे लाज शर्म ना लगत है? उहे 5 किलो मिठाई लेके आए, कहत है हमें सड़ुआइन से मिला दे। अरे भौजी, हमके 5 किलो मिठाई पइहें तो सड़ुआइनिया निक से मिलिहें। नहीं है तो अपन मिठाई ले पकड़, जो हमरे घरे से। लतखोरा, तोरे समझ में ना आवत है, लुखल लफाली लिया चला ला है हमरे घरे। का रे साले, चूतिया है का रे, ऐसन मेहरारू के हमें लिया है का है? साले हमरे ससुरारी चलते, जौने सड़ुआइन से कहबे, तौने सड़ुआइन से निक से मिलाइब हम। बैठा ही लागे, चला। चल सारे। बस रोक दे भैया, रोक दे। पा लागी बाबू। खुश रहा गवैया, खुश रहा। और बताओ का हाल बा? ठीक बा। बैठा, अच्छा तो लोग पानी वानी लेके आई। बैठा थे। हाँ, बैठा हम। ओ यार, ये हमें चूतिया बना के बैठा है यार, सड़ुआइनिया से ना मिलेगा? अरे सारे, हम तो भुला ही रहे, जो घर में मिले, कौनो दिक्कत ना, जो एकदम फ्री हो कुल, जो। ले भैया, पनिया पिया। को भैया, वन कहाँ गए जो तोरे सथवा आए रहेन? अरे, उनकर मन रहा सड़ुआइनियन से मिले बदे, गए न, भीतरा मिलत होइहें। अच्छा, ठीक हो। अरे, ई का भे बाबूजी? ई का भे ना बाबूजी, गए रहेन सड़ुआइनिया से मिले, इनकर काम तमाम कइ देहे। लग जाओ सारे यहाँ से। एक ठे सारा लुखा लइका मन, बस सारे लेके।